ओ, हम भौजी शंकर है। पार्वती कहाँ है? अरे, पार्वती कबे सदिये ना भया है, कहाँ से पार्वती रही? तू रड़वा है सरवा। का हो, तू ये पत्थर तरा का करत रहा? हाँ, हाँ, अरे भाभी, का बताई, कुंभ मेला रहे देखे, हुआँ बहुत आग लग गई, भगदड़ होई गई, हम डेराए के हियाँ आए घुस गए। पहले बताए होते, एक लोटे मिट्टी के तेल लेके तुम डाल दे। भाभी, ये सब ना बोला, हुआँ बहुत बड़े संत आए यहाँ, उनके अगर ऐसे बात बोलबू ना, तोहरे ऊपर बहुत बड़ी विपद खड़ी हुई जाए। हम उनके सब खातिर ना, हम तोहरे खातिर लावत रहे मिट्टी के तेल। अरे भाभी। अरे गन तरे। भागा, ये चला निकला। ना भाभी, हम आज न जा पाउब, रात होइ जाए, हम पहुँच न पाउब घरे, आज ही बिताउब हम। बस दस रघुनाथी। अरे भाभी, गरीब आदमी केतना ना भला कह सकतू। अरे तू ऊ गरीब है यार, जहाँ आग लागे तो आग तख्ता तर घुस जाबे। अरे नाही भाभी, हमरे अंदर आग से बहुत डर लागत है, ई खातिर हम तख्ता तरे घुस गए। आज हमका रात रोक ले भाभी, यहीं रोक ले। निकला पहले तो। अरे भाभी। अरे निकला तू भैया। नाही भाभी, हम ना जाब। ना रखबू भाभी? नाही, ना रखबे। तो ठीक है भाभी, तोका भगवान कभो माफ न करिए, पुण्य का तोका तोरे घर में कभो पुण्य न हो। जात ही। अच्छा, नहीं, नहीं, बैठा, बैठा, पानी हम लेके आवत ही। अरे भाभी, ले आवा, ले आवा। कहो, का हाल चाल है? ठीक है भैया, तू के है? अरे यार, कुंभ मेले से हमहू भाग के आई। अरे छोड़ पहले, हमहू तो कुंभ मेला भाग के आए भी। तो कहाँ है, तख्तो बैठा, खड़ा। अरे पागल है का, हमार बात हो गया है। अरे भैया, हमार बात ये करवा दे यार फिर। अच्छा, बैठा। यार, तहा कैसे बात कराई? का हो, घरा गरीब कटेगा? अबे, चाहे गरीब का हो, चाहे अमीर का, तोकर रहा ठिकान मिल जाता, बहुत है। अरे यार, ऐसे घरे प्रतापगढ़ के मेला, हाँ। वो गोली वोली चले से। तब? घरे अमीर के घरे। हाँ। ओका हम कहे, फिर इनका एक रात रोक ले से। हाँ। सुबह वो फिर सोने के चैन लेके भाग गए। अबे साले, जौने पथरी में खाई हुई छेद कर दे। तो ओका गलती बा ना, काहे पथरी में दे, काठी में देख रहा ओका। चला, कौनो बात ना है, देखा हम बात करते ही। चला भैया, पानी पी लिया। चल, ये पानी पी ले, चल। ए, सब जने के हैं? ऐसे कुंभ मेले से भाग के आए हैं ना उसे। मतलब, जितने जने भाग के हमरे खियाए का? भाभी, मैं रखिला। चल, अच्छा, ठीक है, बैठा, पानी उनी लावत ही सब जने का। अरे भाभी, इनका देखो, चोरो वहाँ। बस साले।